छोटका बहिनी, लाओ जौन है तुम जल्दी हाली हाली रोटी बेली दिया, हम सेक ली। देखा सब्जी होई गवा है, उतार दे भगोना सब्जी के, और रोटी बना दी बहिनी चार ठो। नहीं अब जौन हवे बच्ची का स्कूल जाए के होई बहिनी, तो देर हुए लागी तो वहू खातिर चिल्लाए लगिहैं। आ महतारी बिटिया दूनो जनी चिल्लाए लागत ही बहिनी। ठीक है बड़कई जिज्जी, ला हम बेली दी, तुम सेक लियो जल्दी से। हे भौजी, खाना बनी गवा कि नहीं बनी गवा बही? ए बहिनी, जाहे का डरवा है भावा, आई गई तैयार होई के दादा। हे बच्ची, रुक जा 2 मिनट, खाली बस दुई ठो रोटी बनाई दे। यह देखा सब्जी होई गवा है, बस खाली तुम्हें तई रोटी बनाई दे, दई दी थे, खाई लियो। हमारे स्कूल का टाइम तुमका सबका पता है, तो इतना देर काहे कई दिया जाता है? तोहार सबका नींदे न खुली सबेरे, तो का तुम पंचे खाना बनाए के हमका दई दिया है? बताओ भला, हमका अब नहीं खाए का है, समझो? हमका देर होता है, जाइत है हम अब। हे बिट्टी, खाली 2 मिनट लागी बस, ज्यादा टाइम ना लागी जौन हवे। रुकी जा किंचा भाई, 2 मिनट वही कहाँ टाइम होइगा बिट्टी, आज तुम जल्दी तैयार होई गई है। खाली 2 मिनट बच्ची, रुकी जाओ। अब आपन बनावत खात जाओ, हमका तुम्हारे खाना के ताई नहीं रुकना है, ठीक है? हम जाइत है, हमें स्कूल एक देर होत है, आ जाइत है अम्मा से कह द्याबे कि ऐसे होत है रोजे, हमका कब्बो स्कूल जाए तो खाना मिलत नहीं हवे, आज अम्मा से जाइत है बताइत है अब्बे। ए बिट्टी, होई गवा है, काहे के मारे तनाव करती है? अबे होई जात, 2 मिनट लागी, तली बहरा चला बैठा, चला हम लइका आइत है खाना। मार जानो बताओ तो अम्मा से जाइत कह द्याबे, ती महान अम्मा से कहे वाली कौनो बात है बिट्टी? हे बड़कई भौजी, इन्हें समझा दे छोटकी भौजी का कि हमसे ज्यादा जौन हवे बात ना वो करिहैं, नहीं तो ठीक ना होई इनके लिए। ई बताए दी थे, जितना कम ये हमसे बोलिहैं, बात करिहैं, उतना इनके लिए सही रहे, समझो? अब हमका बिल्कुल नहीं खाए का है, समझ में आई बात के है तुम्हार पंचन का? हे छोटका बहिनी, रहे दे, तू ना बोला कुछ, जौन हवे, जानत है इनका पंचन के आदतिया, तब्बा का जनी काहे बोले लागत है। रहे दे बहिनी, अब नाई खइहैं, जौन है आज बवाल करिहैं घर मा, है नहीं तो। बड़कई जिज्जी, महान हम का बोले दिहन, यह तो कहन कि 2 मिनट बहिनी रुकी जा, चलो बहरवा बैठो, बल लइका हम आवत है ना। आ कहाँ मारे बेर होत है इनका, जौन हवे जाती हैं आग लगावे महतारी से अपने। जाए दे बहिनी, आज नए का ना आए हमरे साथे होत है, आए हो तुम धीरे धीरे जान जइहो कुल महतारी बिटियो का जौन है वो जौन है। नंद बड़ी मन भरी है बहिनी, जौन इनका मन कही दिया था वह ये करत है। फिर चाहे जतना तुम मिनहा करो, चाहे जतना तुम समझाओ बहिनी, मनिहैं वनिहैं ना। अब यह जान लियो आज खाना अपने पंचन का खाए के ना मिली। का सुन के जौन हवे ये भूखिन चली गई ना स्कूल, यही के मारा आज हमका सबका बूढ़ा खाए ना दीहैं। तो बहिनी हो चुपाई मारे रहा, कुछ बोला वाला ना। ए बड़कई जिज्जी, इतना डेराए के रही है ना, तो ऐसे सब जनी दबाए रही हैं, जाने कि नाही? हे नाही तो इतना मन बढ़ बिटिया तो हम नहीं देखेन कहूँ। हमरे पंचन के भौजाई रही, लेकिन हम पंचन का बही भी तो नहीं करत रहन अपने भौजाइन के साथ। देर हुए लागत है तो जल्दी से खाना बनवावे लागत रहन कि ला जल्दी करा दी, जल्दी हो जाए, अपन खाए पी ले तो जाई। आ ये तो देखत है, सोए बस उठत ही हैं, बस तैयारी शुरू कर देती हैं स्कूल जाए का। कौनो ना एक टहल बूत करे ना कुछ, का जानी कैसे अपने ससुरे जइहैं तो टहल बूत करिहैं। ए छोटका बहिनी, तुमका हम एक बात समझाई देई, अतना रिसही ना पारो बहिनी हो। जौन बूढ़ा जौन कहे करे, वह बहिनी सुन लीन करो, बस चुपाई मारे रहो, नहीं तो बहुत बवाल होई जाए घर मा बहिनी। हम का करी, सुने के परत है बहिनी हो, ससुरे मा हमन नैहरे तहन नहीं, जौन हमें ना सुने एक घड़ी चली जाए, तो बहिनी हियाँ सुने के परत है, चुपाई मारे रहा छोटकी जौन है। हे अम्मा, हम जाइत है स्कूले का। ठीक है, जा बिटिया, खाना ना खाए कि नहीं खायू? हे अम्मा, का खा लिया बे खाना वाना, जब बने नहीं हवे खाना तब। हे नहीं तो, गन देखे न रसोईया में दोनों जनी बतकही छाटती है, वही सब्जी न छौके ही चुरावती है। हम जाई तो हमका देर होत है, जानियो, खाना खाए बैठे के इंतजार कर तो जौन हवे हमका देर होई जाई। का करत रही दोनों जनी नानी होरी, जौन तना देर होई गए, खाना नहीं बने के हमरे बिटिया के दे पाई है। आज उनका सबका देखा बा, बताई त है हम। ए अम्मा, जौन बतावे सुनावे का तौन आपन बादी का बताया सुनाया, हमका देर होत है, हम जाइत स्कूले का जानियो। हे नहीं तो, ला कुछ रुपया उपया दे दियो अपन, वो स्कूले में जाबे वहीं खा लिया लइके कुछ आपन। आ दादा जौन है फिर हमरे घरे महाभारत होए। बिटियो हमार नहीं चुपाई मारे रहा, जानत है अपने महतरिया का दतिया, तब्बो जौन हवे आवत है आग लगाई दियात है। हे बिटिया, जा वही कमरा में जौन है, अलमारी पर देखो जाए, हम एक ठो छोट के पर्स रखा है, वही में जौन है 100 रुपया जा ले लियो, जा निकाल लियो, वही मा से ले लियो जाए के अपन, जा कुछ लेके खाई लियो जाए के, ठीक है? अब आज देखो इनका नानी है, इनका बताई से जौन खाना नहीं बने पाई है। हे अम्मा, 100 रुपया में का होए? आज के उमहन का मिलत है 100 रुपया में? अच्छा ठीक है, जाओ, हमारे पर्स में रखा है पैसा, जौन तोहार मन कहे तौन निकाल लिहो, ठीक है? अपन जतना तुमका जरूरत होए, जाओ। आज भौजी होरी फिर चार ठो बात सुने का पइहैं। हाँ बहिनी, हमार घर का खाना खाएन का मना नहीं रहा, उ सब्जी रोटी, एह का मारा हम जौन है यह मेर कई दिहन हवे। अब पैसा पाए गएन, जाए त अम्मा कहने पर्सी मा से निकाली लिया जाए हमरे, 500 रुपया ले लिया, बढ़िया आज बाहर पिज्जा बर्गर वर्गर खाए के तब उबे बढ़िया नीक के। है नाही त रोज रोज घर के वह सब्जी और रोटी दाल भात यह कुल खाए के मिलत है। छोटकी, ए छोटकी, बड़की, ए बड़की, यहाँ आ तो। हे बूढ़ा, रहे दियो, जाए दियो, का जौन हवे, उ करत है पतोहन का परेशान करत रे, देर होइ गए होई, अब का उनका सबका बलावत है बेचारिन का, बनावत चुनावत होइहैं, अपन बनावे दियो। तुम तो बुढ़ऊ चुप्पे रहे, पहिले बताई दीत है। हैं, तुमहिन जौन हवे इनका पंचन का और मन बढ़ाई दिया है, जानियो। आज कंट्रोल न करबै, त ऐसे ही सब जनी देर से उठिहैं। हमार बिटिया कब्बो खाना न पाई खाए के, भूखे रोजे जाई, ई बताई दीत है। का बा सासू अम्मा, बलायु है? हाँ, बलायन है, एक बात बताई दिया, काहे इतना देर लगाई दिया, त गए खाना बनाम, हमार बिटिया वैसे भूखन चली गए है। ई बताओ, सगरा दिन हमार बिटिया वैसे बिना खाए पिए रहे स्कूल में, संझा का 4 बजे ले आई। अब बता, तुमका पंचन का ध्यान नहीं रखे के चाही, आय? ए सासू अम्मा, खनवा बनी गए रहा, थरिया में निकरहिन जात ही रहिन हमरे पंचे। तैसे जौन बिट्टी कहे ना, "नाहीं खाबे, हमका देर होत है", बस चली गई तुरंत सासू अम्मा। तुमका सबका पता है, तनी टाइम हमार बिटिया स्कूल जात, ओकरे टाइम पे खाना लेके खड़ी काहे नहीं रहतू, ई बताई दियो हमका, हैं? काहे थरिया में निकारे चली जब हमार बिटिया हुआँ रसोइया में गए तब? ओकरे पहले ना नहीं निकार के धरे रहतू रहियो, रखे रहतू नहीं, ले जातू ओकरे कमरा में दे और तू जाए के खाना के लिए बच्ची खाना खाई लियो जौन है। तोहार सबका आदत ना बहुत ज्यादा जौन है बेकार हुआ चली जाए रही हवे। बहुत तुम सब जनी काम चोरी करे लागी है। एक काम करे आज ना, आज तुमहू दुई जनी का खाना नहीं खाए के बताई दीत है। जब हमारी बिटिया भूखी रही गए है, तो आज तुमहू पंचे भूखिन रहिया, खाना ना खाए के पइहो बताई दीत है। ठीक है सासू अम्मा, आगे से ध्यान रखा करब, बिट्टी के कमरा में ले जावा करब, खाना दे दीन करब, जौन है। चलो जाओ, अब यहाँ खड़ी ना रहा हमरे कपारे पे। जौन और टहल करे को जौन करो जाए के, ठीक है? जब हमार बिटिया 4 बजे आवे तो ओका जाए कुछ बनाए रहे अपन, जौन खाए पिए हमार बिटिया तौन। चल छोटकी चल। बिटिया त बिटिया महतारी बढ़ी के है बिटिया से, है नाही त बूढ़ा का और बोले के चाहिए अपने बिटिया का, उनका और ये मन बढ़ावत है दादा। अब हम बड़कइयो जिज्जी जौन है हाँ मा हाँ मिलाई देती, बताओ सगरा दिन खाना न खाबे, बगैर खाए रह लियाबे बहिनी। इनके बिटिया नहीं खाई से गलती उकर है ना, हमार पंचन के महन कौन गलती है, खाना बना रहा काहे नहीं खाए के गई हमें। अरे बूढ़ा, लेकिन ई का तुम कहि दिहा कि खाना ना खा? तोहार बिटिया तो जौन है पैसा लेके गए है ना, तो खाई बहरवा ना। तो ये पतोहिया का खइहैं जौन तुम ये मेर बोल दिहो है? ए बुढ़ऊ, तुम तो चुप्पे बैठे रहा करो। जब तुमका कुछ तुमसे पूछत नहीं हवे, तो वहाँ तुम बोलबा ना करा करो बीच में, ठीक है? हमका केस घर चलावे के, हमका केस घर में पतोहन का राखे का है, हमका केस बिटिया का राखे की का हमार जिम्मेदारी है, तुम्हारा नहीं, ठीक है? तुमसे जितना कहा जाए उतना कीन करो, बस ओकरे आगे ज्यादा आपन ज्ञान दिए कोनो जरूरत नहीं है तुमका, ठीक है? 20 दिन बाद। यह देखा, ये बढ़िया सोए रही, आराम करी, दिनों में का जनी का सोवत जात हैं। अब्बा देखा, अम्मा से चल के बताइत है, झूठे झूठ आग लगाए दीत है, ताकि इनका अच्छे का डांट मिले। बड़कई भौजी हमरे नहीं सोती, एक दाईं वो सोवत नहीं तो उन्हें अच्छे का सबक सिखवाए दिए रहन अम्मा से कही के। अब ये बाकी बची हमें, इन्हों का अच्छा सबक सिखवा दी तब पता चला इनका। सोई लिए, सोई लिए अच्छे के। आज देखा इन्हें, इनका सारी नींद उड़ाइत है। ए अम्मा, गए देखेन है छोटकई भौजी सोती रही हवे। उनका जगाए कहन कि भौजी हमरे भूख लाग, किंचा मैगी बना दे, हमार खाए के मन कहत है। तो जानतू है का कहिन है? का कहिन बिटिया? का कहिन छोटकन्नी? अरे अम्मा, कहिन कि जौन हवे, मैगी नहीं सैगी बनावे जाब, हम सोइत है, जा बनाई खा लिया, जाने अपने महतारी से कहि दिया जाए बनाए, दे दिया बनाई के जानियो। तुम्हार सबका करन नौकर नहीं लागन कि सगरा दिन तुम सब जनी फरमाइश करो तो तुम्हार सबका फरमाइश पूरा करी हम। उनका छोटकना का एतनी मजाल कि हमरे बिटिया के मेर बोली दिया है, मैगी बनाए को नहीं दे सकत रही, महारानी सोवती रही है। रुकी जा, अब आज उनका हम बताइत है। अब देखा उनसे हम सगरी टहल घर का करवाइत है, अकेले वह। छोटकी, ए छोटकी! अरे मोरी मैया रे, अब का कइ दिहन हम दादा, जौन बूढ़ा चिल्लाए लागी, जे देखी जाए सोवहियो नाई मिलत ई घर मा तौ। का भा सासू अम्मा, काहे गोहराया है? ई बताइ दिया हमका, हमार बिटिया के तुमसे कहिस मैगी बनाइ दिया, तो तुम का कहियो है कि जा जौन बनाइ खा ले, जाने तुम्हरे महतारी से अपना कहि दिया जाए, महतारी तुम्हरे बनाइ दिए, खवाइ दिए तुमका मैगी, हैं? तुम्हरे घर भरे का नौकर नहीं लाग हन हम। अरे सासू अम्मा, बिट्टी कब हमरे लगे गई मैगी बनावे काहे खातिर? हम ऐसन कुछ नहीं कहन, बिट्टी हमसे मैगी का कहबे नहीं भई हमें, तो जौन हम ई का कुल काहे कहबे? देखे अम्मा, देखे, अब केस कहती हवे कि हम कहबे नहीं भएन, देखा अपने बाती से केस पलटत है ये। बताओ, हम अम्मा तुमसे झूठ बोलब? आज तक हम अरे मोरी मैया, छोटका के रूम में से बिट्टी के निकरत हमहू देखेन रह दादा, त ई छोटकी काहे कहत कि हमसे नाई कहिन हवै? का बात है ददई, जौन है? कहा नानी, तुम्हरे माई दादा यहै सीखे के पठाइन है का कि अपने ससुरे में जाए बाती से पलटी जाए, झूठ बोली दिहू है? हमारी बिटिया कब्बो झूठ नहीं बोल सकत है, आ हमसे तो कतई नहीं, चाहे जौन होई जाए। आ तुम इतना बड़ा झूठ बोलत, हमारे बिटिया के झूठ है कहत हो, हैं? ओकरे ऊपर इतना बड़ा इल्जाम तुम लगावत हो। ए बिट्टी, चला मैगी खाए का है ना, चला हम बनाई दीत है, खाई लियो चले। जौन है, हमसे कहि दिहे हो तो हम बनाई देत तुरंत है। जौन है, काहे का, जौन है छोटका का गए परेशान करे खातिर बिट्टी, वो सोवत रही, सोवे देतू, हम बनाई देत। देखे अम्मा, छोटकी भौजी कुछ बोले लागा, कहे लागा, तो बड़कई भौजी उनका बहुत जल्दी पछ लियत है। अब ये बनाए के दिया है मैगी, छोटका से कहत बतौती, कहत उनसे कहे लागे हो ना, सोवत रही, सोवे देतू। बताओ, यही मन बढ़ावत है इनके। देख लियो अम्मा, कहियो एक दिन जौन दोनों जनी मिलके ना तुम्हरे मूड़े बैठी है, तांडव करी है, यहाँ देखियो चाहे। जाइत है सासू अम्मा, बनाए लाइत है, अब जाइत है। जाए बनाए के हमरे बिटिया के दिया मैगी तुरंत, समझ में आई बात? आ एक बात कान खोल के सुन लियो, आज के बाद से जो दिन में सोवत मिल गई दोनों जनी मा से को, तो जान लियो ठीक नहीं हवे। अतना घर का टहल परी रहत है, आ इनके सबका सोवे के चाही, सोवाइब तुमका पंचन का दिन मा। ठीक है सासू अम्मा, जाए रहिन, जाए रहिन बनावे। आज लाग है अम्मा कि तुम छोटका भौजी का अपने कंट्रोल में कर रहे हो, ऐसे खींच के रखे अम्मा, नहीं तो जानत है ये सब जनी बैठी है तुम्हरे मूड़े तांडव करिहैं। जहाँ छोटकी भौजी बेलगाम भई, तहाँ जान लिया बड़कई भौजी का बेलगाम हो टाइम ना लागी। जौन अबे तक का तुम्हार जी हजूरी कीन करती है ना अम्मा, तो जी हजूरी ना करिहैं, यह जाने रहो। अरे बिटिया, ऐसे अपने मन का इनका पंचन का हुए द्याबै? है नाही तो जौन है बगैर हमरे घर मा बिना पूछे बिना इजाजत के हमरे एक पत्ता नहीं हिल सकत है, तो ये पंचे कौने खेत का मुरई आए? इनका पंचन का सही रास्ता पर, बड़का का जो सही लाइन पर लाया है, तो ये कौने खेत का मुरई आए? इन्हों का सही लाइन पर हम ले अउबै। तुम चिंता ना करो, तुम अपन खाली पढ़ाई लिखाई ध्यान दियो बस। हे बड़कई जिज्जी, ये तो बिना मतलब के सब जनी बोला करत हैं। बताओ भला, बच्ची अउबे नहीं भई हमरे लगे मैगी वैगी बनावे खाए खातिर। बताओ तो हम कहती तो हम बनाए न देत जाए। ई का कहत है छोटका बहिनी? बच्ची का तो हम तुम्हरे कमरा से जात देखेन हवै, जौन हवै, तो तुम कहतू हो कि अउबे नहीं भई रहै, जौन है। हम सही कहित है बड़कई जिज्जी, बच्ची हियाँ ले नहीं आए रही हवै, या तो फिर आई होइहैं, हमसे कुछ कही नहीं, हमका सोवत देख ली होइहैं ना, तो चली गई होइहैं, अम्मा से आग लगाई दिही हवै, जौन है, वैसे बिना मतलब का झूठे बोल दिही होइहैं। हे छोटका, रो ना बहिनी, रो ना, जाए दियो, चलो बनाए के हम दे दीत है मैगी, जौन है अपन खाए ले हैं, जाने, और रो ना, जौन है परेशान ना हुआ बहिनी। हाँ, ऐसे ये सब जनी करत हैं, हमरे साथे ऐसे करत रही तो हमहू जौन है अपन धीरे धीरे अपन ए घर परिवार में ढाल लिहन है, तोहरा आदत पड़ जाए बहिनी, रो ना। लेकिन बड़कई जिज्जी, वो बड़ी हुआत है, उन्हों के बियाह गौन होए, वो को घरे जइहैं, तो उनके साथे जो यह मेर होई तो का करिहैं, ई बताई दियो हमका। बूढ़ा नहीं कहती कौनो चीज, उनका डरती बोलती कि काहे के बच्ची हरदम उनके सबके पीछे लाग रहत है। बताओ, बिटिया के आगे बूढ़ा हमका सबका कुछ जनबे नहीं करत, समझबे नहीं करत है। हे छोटका बहिनी, का करी, आन है शुरू शुरू में ऐसा हमरे साथे सब जनी करती रही है, यह जानी लियो, बहुत मन बढ़ाए दिहिन हवै बच्ची के। हमहू कबो कबो यह सोचा करित है, अपने ससुरे ये जइहैं तो कैसे रहिहैं दादा, जब कहूँ घर परिवार हमरे सबके मेर मिल गए तो का करिहैं ये दादा, कैसे इनका बसर होए। हर बात पे बड़कई जिज्जी हमरे महतारी बापे के ऊपर चढ़ी जात ही बूढ़ा, ये हमका अच्छा नहीं लागत है। हम बहुत सुन ले सह ले, लेकिन इतना हम सुने सहे वाली नहीं है ना बड़कई जिज्जी। हम घरे अपने नहीं कोक सुनत सहत रहिन, काम बूत जाए हमसे जतना तुम कराई लियो, लेकिन हमका कोई उल्टा सीधा कुछ बोलत है तो हमका बहुत बेकार लागत है। हे छोटका बहिनी, अब रो ना, चुपाई मारी लियो। आओ चली, चलो बहिनी, बना के दई दीन जाए, नहीं तब फिर चिल्लाए लगिहैं महतारी बिटिया। चलो। तो मैगी बने के लावत है, लेकिन हमार खाए के इच्छा तो नहीं है मैगी। अब का करी? चलो कुछ ना कुछ जुगाड़ लगउबे आज इनका, अब फिर डांट खवाइत है। रुकी रहा ये। ले बिट्टी, मैगी ले आयन बनाई के। ई मैगी आय तुम बनाई है, हैं? तुम्हरे मैगी बनावे के सहूर नहीं है, यही मेर मैगी बनावा जाता है, बताओ भला। अरे नहीं मन रहा त न बनाए होतू, लेकिन यही मेर कौन नहीं कहिस रहा तुमसे मैगी बनावे का? का होइगा बिट्टी मैगी मा? कुछ गड़बड़ होइगा का? अम्मा, ए अम्मा, अम्मा। का बा बिटिया, का होइगा, काहे मार चिल्लात हो? ए अम्मा, यह देखा मैगी बना के लइके आई है, झउआ भर मिर्चा भर दिहिन, बताओ भला खाए नहीं जात। बताइत है। बताओ भला, अतने से हमारी बिटिया तुमसे मैगी कहिस बना के दिया भाई नानी नहीं कहे, तो झउआ भर मिर्चा भर दिहु, आय, हमरे बिटिया का रोवाई दिहु तुम। अरे मोरी मैया, हमहिन तो कहे रहन छोटकी से कि एक ठो मिर्चा डारे, नंद का जौन हवे करू चीज नीक नहीं लागत है दादा। आ तो ई कैसे कहत है मिर्चा डार दी? छोटकी हमरे सामने त बनाइस, एक्कै मिर्चा तो डारिस रह ददई, ई का होत है दादा? ए सासू अम्मा, पता नहीं कैसे जौन हवे तीत होई गा, मिर्चवा ज्यादा होई गवा। हम एक्कै मिर्चा डारेन रहा सासू अम्मा, हम नहीं जानी तो कैसे अतना तीत होई गा, मिर्चा कहाँ से अतना आई गवा है? तुम कहा का चाहत हव, आय? तुम का कहा चाहत हव कि जौन इमहन मिर्चा ऊपर से गिरी गवा, आय? तुम नहीं डारी तो को डार दिहिस? बड़की डार दिहिस, इमहन मिर्चा भर दिहिस? बताओ, बड़की यह मेर कइ नहीं सकत है। ई तुम्हरे कुल का दरथना है कि हमारी बिटिया खाए ना पावे, और जौन है तुम बची जाओ अपन, फिर कहियो तुमसे कोनो चीज कहा ना बनावे खातिर, आय? अतनी मैगी रियागा होइगा नानी, तोहरे बाप खरीद के धई दिहिन ना, जौन अतनी मैगी बनाए के रियागा कइ दिहो है। ए सासू अम्मा, जौन छोटकी हमरन सामने बनाइस रहे मैगी, ई हमहिन कहन है कि एक ठो मिर्चा खाली डारे, ई तीत कैसे होई गवा, ई हमरे समझ में नहीं आवत। हम वही रहन, छोटकी के साथ वही रहन है। तुम पंचे का कहा चाहत है भौजी, हम झूठ बोलित है? खाए के देख लियो, खाए के, अतना तीत बना है, कुछ कहे के नहीं। आ जौन भौजी, तुमका सबका का लागत, हम डार दिया बे अपने मैगी मिर्चवा? आय बताओ भला, इहो मेर हम कह दिया बे, हम कत्ती नीक लागत मैगी, तुमका पता है बड़कई भौजी, तो हम ये भी तो ना कह पाउबे ना, जौन है। ये नानी, आज सगरी मैगी बैठ के तुमहिन खइहो, मिर्चा भर दिहु है ना, अब ई तुमहिन खइहो, तुम्हरे लिए यह सजा है, बताए दीत है, बहावे के नहीं है, बताए दीत है, समझियो? भैया बहिनी हो, तुमहू पंचे सोचत होइहो कि मैगी मिर्चा कहाँ से आई गवा? काहे से जौन हवे भैया बताई दी तुमका पंचन का कि ये जब भौजी हेरी हमरी बनौती रही मैगी, त हम देख लिहे रहिन हवे छोटकी भौजी का मैगी बनावत, त बादी में हम गएन न पीछे चुप्पे से मैगी मिर्चवा भर दिहन रहे, आ इनका पंचन का पता नहीं चला, जानियो। हाँ भैया बहिनी हो रे, आज के कहानी यहीं तक। इमहन आगे का होए, इका जाने के लिए कल के वीडियो जरूर देखत जायो।